अबहीं हमार गुस्सा देखे नाई है। अरे का भय यार, हमार गुस्सा बहुते खराब है। तोहरे सकलिया इतना तो नाई होई। लागत है तोका आपन जिंदगी प्यारी नाई है। जिंदगी और मौत तो ऊपर वाले के हाथे मा है। भगवान कसम हमार मारा मनई बिगड़िन जात है। हम वैसे इतना बिगड़ा है। अरे तो जान लियो हमसे बुरा केउ होई नाई। उ तो देखिन के लागत है। मने तू चाहत का हो? अरे यार हम का चाहित है? अपने आइ के नेउधे हो। अरे का भई तो बताओ यार। हाँ, धई के धौंके हो। अरे हाँ भैया, का भई तो बताओ। ई यार एक ठू चार्जिंग वाला स्कूटी काव लई आए है। हो गवा हमरे घरे आग लगाई देहिस। ऊ काव? ई वैसे जात रहा, हमरे मलकिन पूछिन, "कल्लू स्कूटी लिहो है?" तो ई कहत है, "नाही मम्मी, हमरे लिहिन है।" हाँ, तो कवन गलत कहन? अबहीं तक कुल धन जायदाद मम्मिन पापा के तो हुए। अरे तो ऐसे विस्तार से बतावे के रहा कि हम्मे खरती खरीदिन है। तू कहो मम्मी लिहिन है, होवै हमार मूड़ फोरे ही सबेरन से, कहत ही हमहू लेबै। तो यहमा हमार कवन गलती यार? तब्बे तो ये जवन फेरी वाले गांव में आवत है साड़ी वाड़ी बेचे, एक दिन आवत है तो एक ठो दुइ ठो बेच जात है, और जब अगली बार आवत है तो 10-20 ठो बिकात है। काहे से? एक दुइ जनी जे जे लियत ही घूम घूम पूरे गांव में देखावत ही कि देखा बहिनी, है लिहन है, कैसन है। अब अंदर से तो चीरो तो खून नाई कि हो लियो हम चूक गएनी, लइ लिहिस। अगली बार जैसे फिरू आवा वह गांव में उ साड़ी वाला, कम से कम बेची बीसन साड़ी, और उहो 250 के साड़ी 350 में। अरे भैया, साड़ी और सूट के बात होत तो तुरंते खरीद देते न, अब कहाँ पाई 65,000? अरे तो चाचा, अब हमार कवन गलती? अब यार, उसने नाक में दम कर रखा है हमारे। सबेरे से खाना नहीं बनाई है, मुंह फुला के बैठी है जैसे डब्बा। यनकै वाली लागत है मोटकियो से खतरनाक ही का? हम तो कही खाली हमरे वाली ऐबी है। बताओ हम का करी, नीक सूख जीव बवाल में बझाई दिहिस। भाई, आइडिया है हमरे पास। अरे तो बताओ यार। भूखे भजन न होय गोपाला, लइ लो आपन कंठी माला। हम समझन नाई। अरे मुद्रा के बात करत है, मुद्रा का है, कुछ खवाओ पियाओ तब आइडिया निकरी अंदर से। चल भैया, लइ लिहे 10-20 जवन कहे। महंगाई बहुत है, 50 रुपया लागी। अच्छा ठीक है भैया, कौनो मेर यह बवाल से छुट्टी दिलाओ। पहिले निकारो मुद्रा। ले भैया। आइडिया ध्यान से सुनो हमार। यहाँ से घरे जायो तो मुँह यह मेर बनायो कि जैसे काड़ा गए हुओ। तो पुछबे करिहें का भय? हाँ, उ तो पुछबे करिहें। तो मुँह बनाए के धीमी स्वर में कहो, कह दिहो, गए रहेन स्कूटिया लिए, लेकिन वह न्यूज आवत रहा, देख के हमार रूह काँप गए। और वह के पहिलवे मोबाइल में डाउनलोड कइ लिहो एक्सीडेंट के तमाम फोटो, और उहे देखायो, कह दिहो, रूह काँप गए हमार, जात रहन गाड़ी खरीदे, लेकिन ई न्यूज देख के हमार रूह काँप गए। अब दुई पहिया नाई, नए साल पर चार पहिया लिया जाई, उ ज्यादा सेफ रही। काहे से हम गाड़िया के नाई, तोहार बड़ी चिंता हुआ थी। और नया साल आई तो चरपहिया मांगी तब। अरे माइंड वॉश करे का सीखो, आज दिन टर जाई ना तो काल का होए के जानत है यार, नया साल आई तो फिर देखा जाई। अरे हाँ, फिर कौनो आइडिया बताई, फिर 100-50 कमाई। आइडिया तो गलत नाई है तोहार, लेकिन 50 रुपया लायक नाई है। ई तो हमहू कह सकत रहन। इहे सबका लागत है, लेकिन मेहररुअन के आगे दिमगवा हैंग होइ जात है, तब काम नाई करत है। कहबो अब का करी? चलो ठीक है, देखित है। पहिले मुँहा बनाओ, कैसे बनैबो? यह दे ऐसे। हाँ, हाँ, बिल्कुल सही, ऐसे बनाए रहो मुँह। अब जाई? नाही, चाय पानी मंगाइत है, आओ बैठो। मंगाई लेते हो तो ठीक है रहा भैया। अरे हुआँ तोहरे स्वागत में इंतजार करत होइहें, पहिले हुआँ पहुँचो। अरे हाँ यार, हम तो भूल ही जाते हैं। आओ बड़के बप्पा बैठो। देखा था फुलगेनवा घरा वाले हमें निकम्मा कहत है और हम 40-50 ऐसे मिनटों में कमाई लेत है। अरे हाँ, लेकिन ई 40-50 से कैसे जिंदगी गुजरी? अकेले हो तो 40-50 में काम चल जात है। अब आगे तोहार परिवार बढ़ी, खर्चा बढ़ी। अरे तो हमहू बढ़बे, हमार दिमागो बढ़ी। शादी हुए के बाद दिमाग बढ़े वाला तो अपने दिमागे से निकाल दियो। ई काहे बड़के बप्पा? देखो, मोटी मोटा बताइत है, जैसे कहियो नया कपड़ा पहिरे हो, तैसे कहिहैं, "का हो, का बात है, आज बहुत चमकत हो, कहूँ बिजली गिरी का?" और जहिया पुरान कपड़ा पहिरबो, "का हो, नाक कटाए हो, फटिचरवन घत पहिन के घूमत हो, तनी नीक कपड़ा पहिर लियो।" कहूँ जो मुँह बनाए बैठा हो, "का हो, का माहुर यस खाए बैठा हो?" कहूँ जो मुँह बनाए सोवा हो, "का हो, का भय, के मरि गवा तोहरे?" कहूँ जो आराम से सोवा हो एकदम मस्त, तो "का हो, तुहें चिंता नाई है? खेती बिलात है, लड़के बिलात है, काव बनत है, काव बिगड़त है, कौनो चिंता नाई है? थरिया भर खाए के दिन भर सोवत हो।" और मोबाइल कहूँ बाज गए ना, तो कहिहैं, "एक तू सत्यार, एक वह सत्यार।" अब फोन कहूँ कंपनी के रहे तो कहिहैं, "वनही का कहित है, कंपनियों वाले सत्यार हैं, लगाए रहत है दम पे दम, और तुहूँ।" बड़ी दुर्लभ जिंदगी है बड़के बप्पा, और ना बताओ कुछ एकरे आगे, हमरे आँख से आंसू निकरे लागी। तुहका काव लागत है? अरे हम लोग अंदर से पत्थर हो चुका है, पत्थर। अरे हम लोग अगर सस्ता वाला जहर खाए ली ना तो तनिको कामे न करी। और बड़के बप्पा, तू जौन कहत नाई हो, ई छोट मोट कमाई से कुछ न होई। कल्हिया गए रहेन बैंकवा में, दिना भर सोवा रहेन, सोझवा के उठाइन मैनेजर, कहिन, "बेटा काहे सोवा हो?" हम कहेन, "साहेब बहरे बोर्ड लाग है, यहाँ सोने पर लोन दिया जाता है, तो लाओ लोन दियो हमें।" कहे लागे, "बेटा पहिने वाला सोना जवन हुअत है वह पर लोन मिलत है हियाँ।" तो हम कहा, "यार डिटेल में लिखा करो, डिस्टर्ब होइ जात है हो।" आवे लागेन तो पूछेन, "साहेब बैंक कै बजे बंद हुअत है?" तो कहत है, "काहे, लुटबे हो का?" तो हम कहेन, "नाही, एसी चलत है, नींद बहुत बढ़िया लागत है, एक नींद और मार लियइत।" तो जान लियो मैनेजर बढ़िया रहा, नहीं मारत तुहें वहीं लोटाए लोटाए। बड़के बप्पा नाई जनते, हमार सकलिया इतना भोला है ना, तो लोग हमें बहुत भोला लड़का जानत है। ई थोड़ी ना केहू जानत है कि हम इतना खुराफाती है। कल्लू, ऐसे बुरा ना मानो ना, तू भोला नाई, बम के गोला लागत हो। अब बड़के बप्पा तू ही रहि गयो, ई कुल काहे खातिर? ई बताओ के देखाए नहीं परतिन, कहाँ गइन बे सब? हो झुरई काका के शहादा कटत रहा, सब लूट मचाए हइन। वहीं गए हईं मम्मी हमरे। अरे तो मौका पर चौका मारो, लइ लियो 4-6 किलो गोहूँ धान, चलो चली चौराहे पर निपटा जाए। ना, गलत काम बिल्कुल नाई। ई बात तोहरे मुँह से शोभा नाई देत है ए भैया। अरे निकार स्कूटिया, चल चला जाए यार। नवा नवा लाए, एको दाईं बैठइबो नाई किहे। बड़के बप्पा सही बताई ना, हमार नाई रहा यार। कल्हिया मामा हमरे आए रहे तो वनही लाए रहे, तो वह पूरे गउँवा भरे में नचावत रहेन। बस इनके खुरपेचे के मेहरारू मिल गई, वहीं कहे लागी, "कल्लू खरीदे है?" हम कहेन, "नाही मम्मी हमरे।" अरे चीरो तो खून नाई, कुछ बोलबे नाई करी एकरे आगे। जरत हिन बे, कुछ मनई जरत हिन अंदरवा से। ऊपर से बोलिहैं मीठ मीठ, अंदरवा से पूछो न, हे भगवान। इहे मनई है, खड़े धस जाते हो तो बड़ा नीक रहा। ई वीडियो सिर्फ आप लोगन के मनोरंजन के लिए है। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें। और हाँ, अगर हमार वीडियो आप लोग का अच्छा लागत होए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। मिला जाए अगले वीडियो में। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।